दुलहिन चाय बहुत बढ़िया बनाए हो, एतना फिट चाय बनी बा। लागत ही एमे केतना चीज डार उठा बाय कि एकर स्वाद बहुत बढ़िया बा। शुरू होइ गे दुलहिन का बखान, शुरू होइ गे। होत सुबेर चाय, खाना, पानी, कपड़ा कुल ताई दुलहिन, दुलहिन, दुलहिन कुल ताई बखान शुरू होइ गे बड़काऊ के। हाँ, बढ़िया तो बा माई, स्वाद बहुत बढ़िया बा। यही के मारे तो कहत है कि बड़की दुलहिन बहुत सुंदर चाय बनाए हैं, बहुत सुंदर। बड़की दुलहिन के कामे में कमी नाय बा, जवन चीज देखा कुल बहुत ही अच्छा बनावत ही। बड़े जने, बड़े जने दिन भर बड़की जिज्जी के बखान करत हैं। हमरे एक जने हैं, अब्बे आई जइहैं त भगवती धरत ही उनका, वनहु बड़की भौजी, बड़की भौजी के बखान, कहियो मेहरारू के बखान नाय करें। उनहु घैया धरू भगवती माई लइके जात हिन, उनही भौजी, उनही भौजी के बखान उनहु करत हैं। अरे त माई, बड़की भौजी बनाए हैं, बड़की भौजी के हथवा में जादू है, जादू। अबहिन नाय जनतू का छोटकी भौजी के बनवा है? आ छोटकी भौजी जवन चीज बनाई देत हिन कि पिए खाए के मनई नाय कहत। सब तो सबे बाटे, ये जवन हे कोइलहटा हैं, कोइलहटा, ये और बड़की भौजी के लइके आकाशे चुरत हैं। जवन चीज होए, बड़की भौजी किहिन, बड़की भौजी किहिन। इनका कोइला माई के देख ले तो हमार खून जर जात है। अच्छा हे माई, जल्दी जल्दी चहिया पी ले, ना तो सेराई जाए, अब बेमजा हुई जाए। हाँ बेटवा, सहिए कहत है। एक तो सुबेरे सुबेरे पतोह चाय दई देत है, 4 बजे सोई के उठत है। हाँ माई, 4 बजे भौजी उठिहैं, हम सोवत रहब, जइहैं हम्मे बलइहैं, कहिहैं, "बहिनी हो, उठा पड़ा, 4 बजत बा।" हम्मे जगाई के तबे आवत हिन। उठिहैं, 4 बजे उठिहैं, उठिहैं, आज से इनका हम देखब, इनसे पहिले हम ना उठे तबे कहीं। 4 बजे उठत हिन, 4 बजे, इन्हीं के गुणगान पूरा घरा भे गावत हैं। का जिज्जिन कुल चीज बनाई लेत हिन, हम नाई बनाई पाइत? जब देखा सब जिज्जी के बड़ाई, जिज्जी के बड़ाई करे जात है। दुलहिन केहू के बड़ाई नाय होत, जे करत बा वही के कही जात बा। नाही सासू अम्मा, अइसन बात नाय बा। छोटको बनवे जाना थी, बात इहे बाटे, छोटका के आदत बा थोड़ी देर तक सोवे का, हम उठ जाइत है, जल्दी बनाई देइत है। बस उतने फरक बा सासू अम्मा, और बनवा उनवा में कौनो फरक नाय बा। अब उन देर तक का हमेशा सोए हैं, उनके आदत बन गए बा। नाही भौजी, वो जवन चीज बनाई देत ही, उहे नाय खाए पिए के मन कहत। इनका कोइलहटा माई के मना कहत झोटवा पकड़ के फेंक दी, बहरिया न जाए के परे। कोइलहटा और बैठी हैं सरगे। अब हम यहाँ से डोल जाब तबे ठीक बा। ए बहिनी, ऐसन नाय कहे के चाही, ओनहु तहार भौजाई हैं न जानू। हे माई, हमार चाय जुड़ाई गे, तहार नाय जुड़ात बे, पी ले जल्दी से। जात है का देर होत हो स्कूले जाए का। जाई देखी हमार भौजी टिफिनिया धरे हैं। कैसे उठत हैं सुबेरे सुबेरे? इनके रूमवा में कुछ देखातउ नाय बा यहर वहर। का जानी कैसे 4 बजे इनके आँख खुली जात है। इनके रूम में कुछ नाय देखात है। उठिए, उठिए, आज से हम इनसे पहिले ना उठ गए तबे जानी। एक दिन बाद। हे तुलसी मैया खुशी बरसई हो, हे तुलसी मैया खुशी बरसावो मोरे अंगने में। हे तुलसी मैया, हे तुलसी मैया खुशी बरसावो मोरे अंगने में। ये कहाँ से आवाज सुबेरे सुबेरे आवत ब्या? मोरे अंगने में हो, मोरे अंगने में, मोरे अंगने में हो, मोरे अंगने में। हे तुलसी मैया, हे तुलसी मैया, खुशी बरसई हो मोरे अंगने में। आज हम सोचे रहे इनसे पहिले उठब, तब ये का जनी कब उठ के नहाए वहाए के पूजा कइ लिही। वही हम उठ के अउते है, कहा जनी कब उठ जात ही सुबेरवे। का हो जिज्जी, कब तो सुबेरवा सुबेरवा उठ जात हो? ए बहिनी, हमरे आदत बन गई बा, जनबे करत हो, हमरे नींद ना आवत। 3 बजा कि तब से हमरे आँख खुली जात है, जानू। उठत, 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 उठत सोची थी, अब उठी, अब उठी, अब उठी, 4 बजाए देइत है। आज हम सोचे रहे हम इनसे पहिले उठब, लेकिन का जनी कभी मोटकी उठ के भैंसिया बैठी जात है। आज कैसे तू इतना पहिले उठ गयो बहिनी? अगर उठ गयो तो जा पट से नहाए धोए ला और चला खाना बनाए उठाए। ठीक बाटे, जात है नहाए के आइत है, चला तो बनावा। हे भौजी, आज हमरे ताई पराठा बनाए दहु दुई ठो। ए जा तू न, तहर बड़की भौजी हैं, अरे लाडली भौजी हैं तहार, उनसे ना कह पावत हो परेठा बनाए दू? वो तो रोज रोज बनावत हिन भौजी, आज तुहसे कहत है। नहीं, हमसे ना कहा, जानू, जाओ उन्हीं से कहा। बड़ी आए रहिन मुँह उठाए, परेठा बनाए दो, परेठा बनाए दो करे हैं। इनका कोइला माई के देख लेइत है तो हमार खून जर जात है। कलूटा ताई हम परेठा बनाए देबे। कोइला हटा दिन भे बड़की भौजी के माला जपात ही। आज खाना बनवत हुआ तो कुछ ना कुछ करब हमें। ए, का जनी कहाँ हमरे बूढ़ा और बहिनी हैं, अउतिन खाई लेतिन, नाहीं में खनवा ठंडाई जाए। इनके लोग के समइये नाय होते आवे क्या। और छोटकौ का जनी कहाँ गई, छोटका अउतिन तो जाइत तनी हम बलाए लाइत। हम जानते हैं बहरवा बैठी हुई हैं सब। ए छोटका, छोटका। हाँ जिज्जी, आए। का बलाऊ है जिज्जी, का है? हे बहिनी, तनी खनवा लगतू, जाइत हम बूढ़ा उढ़ा के बलाए लाइत, केहू के खाए के जोन नाय होत, अबे खाना ठंडा होइ जाए। जा जिज्जी जा, हम लखत हई, हम खनवा के लगा हई। इहे त हम कब से दाँव लखात हई कि खनवा के लगा से हटें, इनके सब्जिया में अब्बे इतना मिर्ची भर देब, इतना मिर्ची। तब जवन सब गुणगान करत हैं, देखी त कवन गुणगान तब करिहें। ई देखो बहिनी, हम आवत हई। भर देहे हई, इतना मिर्ची भर देहे हई ना कि आज ये जने खइहें सबका ही पता चले। सब बहुत बड़की दुलहिन, बड़की दुलहिन मार गुणगान गावत हन सुबेरे से। जवन कोइला हइन, जवन कोइला बहुत गुणगान गावत हइन, बड़की भौजी, बड़की भौजी, उनका तीत नाय पसंद बा। अब मजा आए जब अब्बे खइहें। ए दुलहिन, निकारा खनवा। अबहिन तो बड़की दुलहिन अइबे न किहीं, गइन हमरे सबका बलावे, अपना पता नहीं काव करे लागी। आवत हइन बड़की जिज्जी, निकरिहें। लाव दुलहिन, लाव दे खनवा। छोटकी दुलहिन के कहे खनवा निकारा, कहत हिन बड़की जिज्जी आवत हिन, निकरिहें। हे जाए कहा खड़ी भई। कौनो बात ना अम्मा, जाए दा, हम निकारत हई। अबहिन लड़कियाँ हई। खाना के महत्व बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। जल्दी खातो बूढ़ा, तमाशा देखित। ई के खनवा बनाइस है? छोटकी दुलहिन बनाई है कि बड़की दुलहिन? ई के बनाइस खाना? अब लागत बाटे तमाशा होए। हम नाय बनाए ओनाए है बूढ़ा, हम्मे ना कहो, हमरे खाना पीना बनावे नाय आवत। इन्हीं बड़की जिज्जी बनाए हैं, उन्हीं से पूछा। हाय, हाय, अरे यार तो जहर भर दे हो, जहर खनवा में। जा बड़की भौजी, आज खाना बनाए हो कि जहर? ई का कहत हो बहिनी, कैसन जहर भर देहे हई? ए, कहियो हम जहरे न बनाई त आज कैसे जहर बनाए देहे? कहाँ जहर बना बा रे? तहिका जहर लागत बा, हम्मे त नाय लागत बा तंचो जहर बना बा। हम्मे लागत बा माई, तुहका ना लागत बा, तू खाई ला। आज बड़की भौजी का जनी कैसे बनाई दिही, नाय तो बड़की भौजी इतना सुंदर खाना बनावत रही हैं, रोज इनके गुणगान होत रहा, आज का जनी कैसे बनाए डारी। अब खाई लेत हई भौजी, भूख लाग बा और आज खाना निक्के नाय बना बा। हे बहिनिया, रहाई दा, ना निक्के बा त ना खा, हम फिर से बनाई देबे। देखा तो और तो होते बा खनवा, अब ओमे से खाई लहू, जानू, रहाई दा। अब जाए के मजा आए, हमरे जियो में जियो मिला, आज इनके बुराई सुने। आज जब कोइला कह दिही नाय निक बा, अगर छोटकी भौजी बनाए होती त का पता खनवा निक्के उतरा होत। अब बड़की भौजी ढेर दिन से बनवत हैं, बनवत बनवत उबियाई गए हैं। अब बिहान से बड़की भौजी तू खाना ना बनाओ, अब छोटकी भौजी के बनवाई दहो। हाँ दुलहिन, बिटिया सही कहत बिया, बिहान से तू ना बनाओ, बिहान से छोटका बनइहैं जानू, अब छोटका हाथे खाना खाई जाए। ठीक बा सासू अम्मा, ना बनाइब। मोटका, दिन रात इनके गुणगान सब करत रहा है के खनवा निक्के बनाए हो, चहिया निक्के बनाए हो, 4 बजे उठ जात हो, दिन भे नहीं के गुणगान सब करत रहा। हे बहिनी, हम निक्के खाना ना बनाए पाइत, हम कैसे बनाइब? नाही, बिहान से भौजी तुही बनाऊ खाना। बड़की भौजी के बनवे आवत ना, ढेर के मिर्ची डार देत ही, ढेर के कहियो नमक डार देत ही, कहियो ढेर के तेल भर देत ही। बड़की भौजी के नाय आवत बनवे। अब बिहान से छोटकी भौजी तुहिन बनाऊ। ठीक बा, बिहान से बनाइब हमहिन। बहिनी हो, बिहान से हम बहरे के काम करब, अपन छोटका बनइहैं। हे भौजी, तू टेंशन ना ल्या, खनवा बहुत बढ़िया बनाब, बहुत बढ़िया। बिहान बताइब एकै राज हम जानू, पहिले उनका खनवा बनवई द बिहान। ठीक बा बहिनी, हमरे त डेरिये लागत रहा कैसे खनवा खराब होई गया। अच्छा चला दुलहिन, टेंशन ना ल्या, अब खाना वाना खाई के बगल भा। कवन अइसन बात बा कि बहिनी हमरे कहत ही बिहान बताई भौजी। ए छोटकी भौजी, छोटकी भौजी। का बहिनी, का बलाऊ है? हमार स्कूले जाए के जून होई गे, अबहिन तक तू खाना नाय बनाए हऊ। देखा दे हमरे बैगी में टिफिन नाय धरी ब्या, आज तुहिन का खनवा बनावे के रहा ना। अरे बहिनी सोई गे, बहुत जोर से नींद लाग गए। जात ही बनाइत है, इतना गुस्सा ना। का ननद रानी, काहे छोटका के ऊपर गुस्सानी हो? हमार टिफिन अबहिन तक नाय धरी, हमरे गुस्सा न लागे? हे बहिनी, हे गुस्सा न देखावा, हम चलत ही तहार टिफिनिया बनाई के धई देबे। का तमाशा करे है सुबेरे सुबेरे? काहे न तमाशा करब? बड़की भौजी खाना बनवत ही त जलन करत ही, त हमार टिफिन काहे ना बनाई के धरी? कैसन जलन, कवन जलन करीत है? तहार करीत है कि तोरे बड़की भौजी के करीत है कि तोहरे माई के करीत है? केकर जलन करीत है? हे छोटकी भौजी, बस भलमनसी यही बा कि जबान नीचे कई के बात किहू। और भैया अब्बे अइहें संझा के, कुल कहानी भैया से हम बताइत है। कैसन कहानी, बड़ी कहानी बतावे वाली भई हो, जा बताई द्या। देख लेब तोहरो, तोहरे भइयो के। जब कल्हिया भौजी खनवा बनाए रही हैं और तोहका कहिन कि आवा यहीं बैठा, तो गऊ है सब्जिया में मिर्ची भर देहू है। हम देखत रहे कुल तू काव करत हऊ, लेकिन भलाई इहम बा कि बड़की भौजी मिर्चिया डारे न आए रही, तो हम झूठे बहाना करे है कि तीत बा। घेर देखी तोहका कितना मजा आवत है। ई काव कहत हो बहिनी, ई काव? सही बहिनी, ऐसे बात है? हाँ बड़की भौजी, तबे कल्हिया तोहका कहे कि बड़की भौजी खाना ना बनइहैं, अब भौजी निक्के नाई बनौती, छोटकी भौजी बनइहैं। ई कोई लाठी कहाँ से देखत रही है, कहाँ से देखत रही कोई लाठी? हमार चालाकी हमरेन पे भारी पड़ जात बा। जौने चालाकी लगाई थे उहे भारी होइ जात बा। हाँ, डारे रहे मिर्ची, डारे रहे। जब देखी त हरदम बड़की भौजी, बड़की दुलहिन, बड़की भौजी, बड़की दुलहिन, हरदम उनके गुणगान सब गइबे, त हमरे गुस्सा लागे, हमहू लगे मिर्ची भर देहे। का रे, तहिका ऐसे करे के चाही? ए, तुहू वही लायक काम करा, तोहरो गुणगान सब गावे। 12 बजे सोई के उठबू, जब तक सब खाए होई जाए, तब तक तहार नहावन धोवन होत है, कौन गुणगान तहार केहू गाए? ए जा बहिनी, इहे करे के बात बताई दिहे हो तू। ए बनवा तू, चाहे 12 बजे खाना बनवा, चाहे 2 बजे बनवा, ए हम बनवही न जाबे, बनाऊ अपन खियाऊ। नाही जिज्जी, हमें माफ कइ दा, माफ कइ दा जिज्जी, हम नीक बने ताई बहुत कोशिश किहे तोहका गिरावे का, बहुत कोशिश, बहुत गलती किहे जिज्जी, अब हम ऐसन गलती न करब, हमें माफ कइ दा। एमे माफी वाली कवन बात बा बहिनी, हम तो गुस्साने ना हई। चला जवन तोहरे समझ रहा हुए करत रहू। अब ये ऐसन न करब जिज्जी, अब तोहरे साथे हम मिलके रहब, लेकिन हमें माफ कइ दा जिज्जी। चला बहिनी, एमे माफी कौनो बात ना बा। बात ई बाटे कि जब से तोहरे अकिल होइ जाए तबे से ठीक बा। बस सब मिलके रहे, अपन परिवार एकजुट रहे, इहे हम चाहित है। हाँ तो जिज्जी, अब तोहरे साथे हम मिलके रहब, अब अम्मो के साथे, बहिनी के साथे, अब सबके साथे हम मिलके रहब।